हाँ, चलाए रहा जल्दी जल्दी, हाँ, चलाए रहा। सोता ना यार छेदी काका। ये कहाँ सोतात है बनवारी बेटवा? जब से आ है ये भिड़ान है, एक्कौ दाईं सांसी में ना लिहन। ए भइया, और केहू खेते में अब्बे काम करे गा होए त 10-15 मिनट आराम करा जात हमरे सब, 1 घंटा गोड़ के। तो यार मार चुल्ल कई देहे यहाँ। ए तो सारे, तुमका सोता ता यहाँ मजूरी ना दियत हई हम। हाँ, काम करवावे त पैसा दियत हई तो काम करवाओ पूरा आपन। अरे तो मजूरी दियत है तो मजूरी के ना काम करा जाता है। का तोहार गुलाम थोड़ा होई जावा जाए? हाँ, सारे बुढ़ाऊ, बस बहुत बोलत हा, काम की ताईं कहत हई तो। अब मजूरी बारे मंगबा तो हमा ना कुछ कहबा, कहबा कि 10 रुपया बढ़ाइन के दिहा। अरे अगर संझा तक हमार कुल आलू ना बैठी तो जाने रहा सारे, एक्कौ चवन्नी ना दिया तोहरे सबका। हाँ? ए ट्रैक्टर वाले, तू सुन लिया कान खोल के। अरे जल्दी जल्दी चलाए रहा, पूरा खेत हमार 2 घंटा में पूरा फिट कइ दिया। हाँ, जाने रहा सारे, न तेले पैसा दियब न बोआइन दियब, ऊपर से सारे दुई लाठी और मारब। हाँ, बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। या देखा फिर सारे तोहन अबहीं तक मुँह बाई के तकता है, हाँ? अरे काम करा जल्दी जल्दी, सेलही साले चढ़ावा, जवन आलू हरी भरी निखर जात बा, ओका फिर से तोप के और बढ़िया सेलही झार दिया। अरे तेरी, बनवरिया सार त मार डराए। ना हक्का ई बनवरिया खिया सारे का मजूरी गिनाइ लिहन, फंस गए ना आई कि हिया जान लिया। हाँ, चलाए रहा, चलाए रहा, जल्दी जल्दी हाथ चलाए रहा। चलाए रहा ट्रैक्टर वाले, जल्दी जल्दी। ए सारे ट्रैक्टरवा वाले देखत है कितना धीरे धीरे सार चलावत बा। ए तो सरऊ ये सोचत है कि धीरे धीरे चलाओ, जितना टाइम लागे उतना पैसा बने इनका। कि ना जानते सरऊ कि आज केकरे खेते में आए हैं आलू बैठुआ। ए बनवारी पांड़े नाम हमार बा, बनवारी पांड़े सारे। ए जल्दी जल्दी आलू ये डरते ना मसनिया मा। ए फलाने के बेटवा, तोहरन सबका कहत है सारे। हम सारे मरे मरे वहीं बैठ के आलू डारत हा मजे से। अरे तोहरे सबका वतने मजूरी गिने आई। बे सारे ज्यादा आगी मुतबा तब बे यहीं दिए तुमका कुदार फरुआ पकड़ाउब, वहाँ भेज दिया बुढ़ाऊ का सुखवा का। हाँ भैया, हाँ, हमें भेज दिया मशीनिया पे, हम बढ़िया से भाई जल्दी जल्दी आलूया मशीनिया में डारब। सारे सुखवा तुम मुँह बाई दिया तुरंत। सारे जवन काम करता पहले वका करा सही से। अरे वो कभा आलू सारे बैठवाए यहाँ मशीने से कि जनबे करबा कहाँ आलू डावा जात कहाँ ना। अरे बनवारी बेटवा, 2 घंटा बीत गा हो, मैं तोहार मलकिन ना आई। दुल्हनिया कुछ खरमिटा उरमिटा लइके आए ना अबहीं, कुछ बनवाए ना आया हो खरमिटई एक ताए। आ देखा है ना का बुढ़ाऊ सरऊ का, इनके त जीव सारे वो खरमिटाइन में लागी बा। ए, पहिले कमावा करा, अब्बे खरमिटा तुमका करवाउब हम। अरे, 4 बीघा पूरा खेत बा, अगर 2 बीघा सारे ना बैठाए मिला, जब तक आधा बैठ न जाए सारे खरमिटा न पानी कुछ ना मिले। सारे तोहरे सबके काम करे के स्टाइल हम जानी, सारे 2 घंटा हियाँ काम करबा, फिर जाबा 1 घंटा सारे बीड़ी पीबा, सुरती खाबा, फिर आउबा 10-15 मिनट काम करबा, फिर जाए सारे बीड़ी पीबा, तमाकू खाबा। ऐसे सारे तोहरे सब मजूरी खाली बढ़ावा, सारे काम नाय करत्या। किन वो सबके खेते में करत होबा ये सारे, हमरे खेते में ई ना चले सिस्टम। मैं आपन काम कंप्लीट फाइनल चाही आज। ए बनवारी बेटवा राजू, बिना नाश्ता पानी किहे अब कहाँ चले कुदार? अरे खरमिटैया मंगावा फोनवा कइके दुल्हनिया से। हाँ हो बनवारी भैया, बड़की भौजी तो कचालू अचालू बनाए न होइहैं, शरबत वरबत घोरे न होइहैं। जल्दी बुलावा, खाई ली अब देखा फटाफट, फिर हाथ चले हमरे सबके। चालू ना सारे, अब्बे कटहर खवाई दिया तुमका। काम कर सारे पहले जल्दी जल्दी। अरे हमार बात हल्के में ना लिया, हाँ, मजाक ना करत हई। अगर हमार कमवा ना पूरा भा संझा तक तो सारे जाने रहे, एक्को रुपया, एक्को रुपया मजूरी ना दिए भा। अरे चुलबुला के बापा, हवा खरमिटैया लाया है, ले नाश्ता पानी कर लिए, जाओ करे बात करे काम। आ देखा ई मोटकी वाई फाट पारी यही लागे। अरे वाह, आइ गइल मोटका भौजी, आइ गइल। अब तो दुल्हनिया आइ गए। वाह देख, बढ़िया बढ़िया आइटम लइके आइ बा बे सुखा। चल चल चल, खावा जाए, ओकरे बाद काम धाम होए बाद में। अरे छेदी काका, आवा, आवा सुखे भैया, पहले नाश्ता पानी कर लिया, ओकरे बाद अब काम करत जाया। अरे बहुत बढ़िया कि वो दुल्हन जौन जल्दी से ले आई नाश्ता बा। बहुत तेज भूखियो लाग रही हमरे सबके। या मोटका, कौनो जरूरी रहा इतना जल्दी ई नाश्ता पानी लावे के ताई? अरे चुलबुला के बापा, हम सोचन कि सब भुखान रही है, ला ले जाई नाश्ता पानी पहले दे आई सब। देखत हा 11 बजे ही वाला बा। ए तो मोटका, 10:30 बजे तो इन्हन सारे आए हैं, आधा घंटा हुअत बा भाई काम करत इन्हन का। तू ले आए के हियाँ नाश्ता पानी करवावत है, अब आधा घंटा और सारे नाश्ता पानी करिहैं। अरे लावा भौजी लावा, का लाए है आज बनाए के? अरे सुखी भैया, आज बहुत बढ़िया आइटम लाए हैं, खाए लेबा तब मजा आ जाए है। रसगुल्ला, छेना, काला जाम। अरे हाँ, त हो दुलहिन, त रसगुल्ला बढ़िया वाला बनाई के लइके आए हा। अरे भौजी, रसगुल्लवा तो बहुत जबरदस्त लागत बा, रसगुल्लवा बनाइ लिया थी तू। अरे मटकी, रसगुल्लवा ते कहाँ से ले आए है इतना कुल्ले? ए चुलबुला बप्पा, एका खरीद के बाजारी से थोरो लाए है। अरे कलिहा जौन नेवतवा खाई गए रहन हुआँ राम भरोसे खिया, तो वहीं से झोरवा भर के ले आए रहे रसगुल्लवा। हाँ? वही मा से थोड़े लेके आए है, अबहीं और बा घरा वही फ्रिजिया में रखे है चुरवाई के। अरे दुलहिन, राम भरोसे खिया से ई रसगुल्लवा तुहिन लाए रही का कलिहा? अरे तबै त कुल बरतियवै कलिहा कुल गुस्साई गा रहे कि रसगुल्ला ना मिला, रसगुल्ला ना मिला हमें। ए, मतलब तोहरेन कुल घर वारे से गायब किहे रहे रसगुल्लवा, आय? अरे नहीं छेदी काका नहीं, ई तो हम अपने घरा बनाए रहन रसगुल्लवा, उनके खिया से ना लाए रहन। हाँ, बड़ी है तू रसगुल्ला बनावे वाली, ऐसे रसगुल्ला बन जाए बिना दूध पानी के। यार भैंसिया तो ना लागत, कहाँ से इतना दूध पाई गई कि रसगुल्ला बनाए दिहू? ए छेदी काका, छोड़ा यार, अपने सबसे कान लिए दिए के बा। रसगुल्ला आइगा बा, खाए के मतलब बा, चाहे जहाँ से लाए हुए भौजी। हाँ सुखवा, ई बतिया तो सही कहत है। खा लिया छेदी काका, लिया खा। हाँ, अरे आम खाए चाहे गुठली ना गिने चाहे तू। हाँ, वैसे छेदी काका। अच्छा लावा दुलहिन लावा, दुई चार कटोरा दिया पहिले हमें खाई, फिर तहारा आलू आलू बैठावा जाए। हाँ लावा भौजी लावा दिया। हाँ, हाँ, रह जा सुखे भैया, उतारे दिया पहिले तसला मुड़ा पर से। या मटका, अब यही सारे खवावा यार रसगुल्ला, यही हगावा, अब बैठ बे आलू।